कहो ठाकुर साहेब। का हो? 6 महीने होइ गए। कितना को? अरे जौन उ भिखरिया रहा के पैसवा जौन 25,000 दिए रहा होगा, आज के कहे रहा देइ के। हाँ। चल जाए वसूले। मुंशी, गनारिया हो एक दाई। देखो, बहुत खजुआत है। खजुआत कहाँ बात हो रे मुर्गा? लेकिन नहीं, रोटी ब्याह में। हाँ, रूसी बहुत है ना। हाँ, बाहर रोटी। उहे कटवाई करत हूँ। ए? हाँ? कर्जावा काट कहे रहे, जौन पैसवा लीने कर्जवा। हाँ। आज कहे यही का करी? तू तो कमाए उमाए के नाई, घर रहा पर कर्जा लइ ले खात रहा था, तो आए ना। खेती बाड़ी में जनते हुए हर बार करे पड़ी है, का करी? जा। ज्यादा कमाए आई है, कौनो और। जा रहा है, धमकाऊ करब अगर आ जाइए तो। ना रहा, 20 कुंटल धान बेचे, तुहन सजाए बजाए भई की। धान बेच दी के दाई नाई तो का हमें सजाए बजाए दे। हाँ, पाए के बाद ना त अंग्रेजी हुए क्या तोरे? बड़ा अंग्रेजी आवत। अपने गल सहूरे नाई में पैसे के तो। हाँ, ले ले, हे टूट के भऊ बनवाए थे, हे बनवाए थे, कंगना ले ले, चूड़ी ले ले। एक ठे ये लाकेट बनवाए दिए, जाना 4 लाख खर्चे ही हो गया। अब तू आज यहीं कर दिया है ना, तुरंत ही जो ना मोबाइल जो खरीदे 25,000 के का, जो लाकेट खरीदे, हाँ? तो 40,000 के का, हाँ। ये दे देब। दे देबा? तो का करब, जान मरवा हुआ अपन, ना बहुत हरामी है। अरे जा, तब हम का देखब अगर दे देबा तो? का देखा का करिए? उन सजावा बजावा मारे देखते अपनो कितना निकल, हम तो पता है क्या है, ये देखत हऊ कौने हाल भाई। इतना तो तू तारो मन से दो चार महीने में जाए, इसकी इज्जत भाव होए, न चौराहा जाए, न कतौ जाए, कतौ जाए मिलते ही नहीं। का बताई, हम तो एकदम हैरान होइ गए, तहार बातें सुनत सुनत हमार मूड पिराइ जात सवेरे से। जैसे मत यार, का तो गोड़ दबाए, मोड़ दबाए दिया, अंग्रेजी बतावे लागू तू। झूठे बदनाम जिन, गोड़ दबाए, मोड़ दबाए, खाली कह देखा माँ मुड़ों का काटत। का तोरे किरोना पड़ गई मुड़ों का? किरोना पड़ जाए तब तू खुश रहबा का? अरे ढील, ढील, कपाट ढील। चल गुरुवा। बैगन। तू तो हम किरोना कही, तुम नवा साल में ढीली मारी तो का? मारे कितना है के, खाली के देखा का करब। बड़ा ना है, ये कल चोले बाज की। कंघी से लग गए हो। एक काम करी। तब? हम जात ही। कौनो वहाँ बताओ जी। हाँ। का बना बाज? अब कुछ ना बनाई। तो वो आलू ये खोदे के रहा है, सोचा था आलू ये खोद दे, तो एक आध दो कुंटल हो जाए, बेच दे। आलू ये बना खोदा, अबे कच्ची बा, अबे पाक ना बा। ए, तोरे काम में भी दे रहे, हमारे काम में भी थोड़ो रहे। तब तोहरे अलगे अलग सोच आवत है। सोचे कर लो, ये बेच दे, हो गया थोड़ा ये मेहर बसाऊ हरदम मेहरी के लगे चलता रहे, हरदम मारत। आ जाइए, छती से आ जाइए, छती से। कौनो काम ही नहीं आ जाता है। काम रहा, खेते में करे, आलू खोदे, खोदाई नहीं देता ही। नहीं, मेरी गोड़ दबाओ, का करे, आलू खोदे। सुनता हो? सब देखा था, आई, आई, छती से पढ़े इनके, हमेशा जलन रहा से देख। हमारा साथ मन साधु बन, तोरा मन साधु बा। हाँ, कतौ ढील में रहबू, कतौ गोड़ दबाबू, कतौ कुछ करबू। तार का फाटे तो तुहू करवाई लेवा करे। हाँ? चारों लग बैठन, जहाँ जा तहाँ सुना, हाँ, फलानवा कर्जा लेब हो, कर्जा लेब। चारों ओर बदनामी शिकायत करावत है। तबे अपन भतार के रोकिन दू के 1 रुपये पैसे जिंदा। खट के मार के लई आवत हन, ई चापत हूँ, जानू। का करन जाई तो का से कर्जा भरे, खाई खाई तू से रंग घर घूमा। आ, तू ही में खात हूँ। जौन हम कट के ले जाए तो के कोनो गिनता नहीं। हाँ। अरे, बहुत खट के गिरी पड़ता, देखत है, मेरी गोड़ दबास फंसत है, पाऊ वो खटत है। ज्यादा खेती बाड़ी के देखत हो तो कमात है, हम खेती बाड़ी कुल हमें देखत है, कल। ज्यादा चबर चबर जिन कर है, तोहका काहे के बहनी देख, आय। बहनी देख, दमा मुड़म काव काटत देखतू ना, जैसे घिना आवत है देख के। आ, कस ना देख, तो भतारा सरवा में मजा रख, हमसे सा सरवा। घर दुआर गिर पड़ गया बाटे, रहे ठेकान नाई ने, मेहरी के रंग झार सजाए दे हन, अपना फटहा फटहा पहिर घूमत। देख, हाँ? कैसे देख के जाता है। हमारे के नाई। कहीं के हाथ बाटे भौजी? भौजी, जातन सही कहता है, जातन कमाए दो तब। जवन है कपड़ो उपड़ो निपोरवो काट के बाटे, जैसे बजी बजी होती है, या है, कुल हुआ देखना है। उनका मेकअप सटबे न करे तो कमावा का? जौन कमावा उनका लाली लिपस्टिक दा, उहे बनवावा, झुमकी बनवावा। सही कहता है। मोबाइल दे खरीद के, वीडियो बनावे, और सब। सही कहता है, ठकेल दब गिर जाबा का जान ली। हाँ? सही कहे, मरचा लगबै। मरचा लगा का तब जाए घुसुर के बैठे जात कान कौन करता? तो कमाए का मेहर भत्ता सहूर देखे हमार जीजा, तो फिर अहिना चली नहीं आए। मारत ही है, हरावत। मेरा जा तू झाड़ के। के जलन होत है, जानता ना, हमें देख के जरत रहत हन हमेशा। हमें लगा झगड़ा लगवावत है का? हाँ, चला अब ज्यादा जिन बोला, हमले कोनो पर इस बोलत रहा, ठीक बा? थोड़ा नीक लागत। नीक लागत रही। ज्यादा तू जिन बोला कर, जानता बड़ बार भौजाई, थोड़ा तकलीफ। बड़ा तकलीफ हो, तकलीफ लेके आई हूँ। बिचकी मारा थोड़ी लागत। तकलीफ बस दिखाते ही है तू। जाता हम खेते में, तू ही बैठे रहा। हाँ, जाता कहाँ? खाना वाना बना, कुल खाई ले। अबे बना ना, ना बना, बड़का बनाई हूँ। जाता खेते में। और बताओ जो तुरंत ही माँ होता है, खाली देख ले, सुगरो उगरो उड़िया जाए खेतवा। देख ना तो कड़िया जाए, भारा केर बहु जौन फटीचर बना रहा हमेशा। मैं सजी बजी हूँ। और पैसा जी था ये। चला हन बड़ा कपड़ा लत्ता ना देंगे। आदत ज्यादा हम नैहरा ही पहनी थे। ओ ठाकुर साहेब। का हो? 6 महीने होइ गए। कितना को? अरे जौन उ भिखारिये रहा के पैसवा जौन 25,000 देन रहा ओका, आज के कहे रहा देइ के। हाँ। तो चल जाए वसूले। मुंशी, गनारिया हो एको दाई? पूरा 1 मिनट 34 सेकंड लेट भवा। अच्छा, चला फिर देखी। बीच के यार, ठाकुर साहब कुछ ए, मुंशी सुरती बनाओ। अरे, हाँ, सुरती दे। ला, सुरती बनाओ। सुरती बनाओ, चलो पैसे लेने पहले। तू यार ठाकुर साहब बड़ा आगे आ, ये थैली तो बताई, तू पहले निकाल के धरे रहा। अरे तो यार, मतलब का होत है? रुतबा के थकबा। बनवा, बनवा, मुंशी बनवा। अरे तका चुनु उनु डाल देबा। हाँ, जल्दी बनवा। कहो ठाकुर साहब। हाँ, का हो? थोड़ा मैं चले के बात जानता है। हाँ। थोड़ा रोब में मतलब बोला। अरे और का राजू नहीं, पैसा दे नहीं। ना तो कहा एकदम चूहे सोई बोला तो। कहो, ई बतावा, ओके मेहररुआ यार बड़ी सुंदर बा यार। अरे यार ठाकुर साहब, ये का तुम यार दुश्मन के अगर जैसे जानता है, पैसा न मिले तो ओकरे मेहररुए के उठाए ले आए हो। हाँ, आवा घरे काम वाम करे, ओकरे बाद तब चक्कर चलवाओ यार, बड़ी मस्त माल बा। चक्कर ना ले यार, काम करवा जाए उसे। हाँ। पकड़ा। का ठाकुर साहब? अरे तो और काम चले के चाही, काम तो करे वाले बहुत हैं। अरे कुल काम चले यार ठाकुर साहब, दिक्कत जिन लेवा करब, पूरा काम चले, खाली ओकर लाइट जाए। बनी हो तार सुरती? ठाकुर साहब, अब तार से ओकर बत्ती सुनत रह, का सुरती बने? एक काम सुरती बनाओ बच्चन। हाँ, बनाओ, चला। जैसे बनाओ, चला, चला, खाई ले हो जा रास्ता में ना। चला हो। ऐसे, अब ये हमार बंदूकी के पकड़े? अरे यार मुंशी, हम कहाँ भी बाटी, चला। हम बंदूकी तार लाई लेता ही ने। मान लो कि वो हमें तेल लगे, हम कैसे अरे तो हम से कैसा बदे बाटी, चल। चलो। हट। कहो, ई बतावा, घर तू देखे है, चला घर। अरे रुक जो, ठाकुर साहब, सुरती खा लिया। हाँ यार। हाँ, अब सुरती खाई ली, अब चला। अरे, ई का पहिने है, कैसे? अरे यार, ठाकुर साहब, जल्दी जल्दी, असल में यार। अच्छा, हमार बंदूकी इतना है, मैं क्यों फेल दे? यार, ना दे, जल्दी जल्दी पागल, चला। पागल ही रह गए एकदम। चला, ये घर पहुँच गया ही। हाँ। हाँ। अरे कपड़ा लत्ता ढंग से पहिने करा। का करी, भुला बेइज्जती करवाई दी बा। पागल चूतिए। आवा। चला। आवा। नहीं, ये गिनी बैठन पहले नहीं डाल दिया। के है? खत्म। मेहरारू है। बाय बाय, टाटा, ए, घसीटवा कहाँ गया? Good bye. अबे, तू से के हट गया? पैसा लीने, नाश कह रहन दे के। हाँ? हाँ। इतना लेट होइ जान था, जे जान था कितना लेट भवा? 34 सेकंड लेट होइ गया। हाँ, बुलाओ, कहाँ गए? ज्यादा ही तो फचर फचर बोलता। अरे तो जब लेट होइ गई तो का? ज्यादा बोला जिन ना, ऐसे मार देब ना गोली, खोपड़ी के आर पार हो जाए। अच्छा, बुलाओ, बुलाओ, जल्दी बुलाओ उनका। जल्दी से। बुलाओ, कहाँ का? कैसे बुलाई? हाँ, फोन करा, फोन करा। मोबाइल ना ले, नहीं दूसरा का मोबाइल है। बैगन। अरे, कौनो लड़के वड़के हैं, उनका बुलावा भेज के। कौनो लड़के से बुलवा। अच्छा, कहाँ जा तू, के बुलाबू? अरे, देखे, देखी, लड़के वड़के का खान के बहाना जान के नहीं। ये काम करा, इस भागा जिन भाई, भाग लेबू, तुम कहाँ हेरत हो का? बैठे। बैठे ही, आई ही भाई। ए। अरे, तू साहब, गजब बात है, जितना पैसा ना दिया, उतना जैसे जाना था। Time, time. Time to time पैसे चाहिए हमें। हाँ, पैसा ला, पैसा दा। बाहर आए भैया, बे पैसे। हाँ, तो उनका बुलावा ना, कहाँ गए? कहा था खेत में कहाँ आलू देखे? कौन लड़की के भेजा? लड़के नहीं आए हैं, तो का करी? हाँ, तो भेजा, भेजा, जल्दी बुलाओ। कहा था पैसो धरे हो, तो ही दे देना। और कितना धरे हो भैया, पैसे कहाँ आए, बाप रे, क्या तो दवाई ले ले। कौन भेजा, बुलावे? एक लड़के बाटे ना भैया। इतना दिन से सोवत आहू लगा, अब एको लड़के ना आए। ए, ए मुंशी बा, का बुझात है? अरे ठाकुर साहब, कुछ ना। अच्छा? ऐसे बदतमीज लड़के ले जा लिया, बड़का नेतागिरी करता है जो। ये ससुर पेल नहीं, 76 धारा लग गया, कौन मिले? ए, ठाकुर साहब चुप रहा, पहले इनसे बात करा। अब तुम लड़ ले जाओ, पैसे कहाँ मिले? तो छिनरात जिन देना। अरे ठाकुर साहब, यार, ठाकुर साहब, छिनराई कहाँ जात, अपने से छिनरात है।